रोटी लइके बैठी है, कुकुर से दुनो जने दौड़ जाऊ जा। और कुकुर झुंडे में बोलाई लिया बा। कैसे हो? हाँ, हमहू ठीक है, आपन बतावा। और का होता? अच्छा, केसे बतियात हऊ छोटका सबेरे सबेरे? छोटका, ई केकर फोन आई जवन छोटका से पूछे, आइठ के चली गई। कैसन यहाँ मैं देख के मुँह आइठत है। ये दो दिन से देखी था, जब हम बोलौनी करी थे, बोलती नाई। जाए दे, नाई बोलतीन तो जिन बोले, हमें कौन इतनी भारी पड़ी बाटे। अरे देवरान रहीन, हम सोचे कौनो बात होत होए, चली आई थे, ते हमें देखत हिन तो उठ के चली जात ही। जाए दे, गईन तो गईन, देखी कहाँ गईन है। और बतियात हिन कैसी, पता उल्टा सीधा नाई के उस बतियाती। देखी तो। हाँ मम्मी, अखैन ना हमरे जेठान के अच्छा खराब का बतलात रहे, उनका लाजो नाई लागत, सीधा चली आई है। का करत हो छोटका, का करत हो, पूछे पूछे चली आई है। ई मारी जान तू मम्मी, हम बोलबई नाई करी, मुँह ऐंठ के चल देत है। अब उनसे बतला लागे के अपन 10 घंटा समय व्यस्त करे, और जाना तू मम्मी, जब बतला लगी है ना, उठे के नामे न लेइहैं। कहीं आओ छोटका, आओ छोटका, मेल्हाय मेल्हाय करी। अच्छा रुका मम्मी, हम चाहते तोसे बाहरे बतलाउब, न तो कान लगाई सुनत हुई। इतना तेज से मुँह ऐंठ के गईन है, एहर ओहर नाय देखात है, ई बतियात हिन केसे। आजकल के इतना जुग जमाना खराब बाटे, अउ बूढ़ा बोलबई नाई करतीन, जब कहब अम्मा से तब हमार बात मनबई नाई करतीन। अउ ई छोटकी जब देखे तब दिने रात बतियात रहत है। अरे नैहरे बतियातीन त महतारी से बतियातीन, भाई भौजाई से बतियातीन, त सबके सामने बतियातीन ना, एमन कौन बुराई रहा। लेकिन जब वो फोने बतियातीन, जब हम जाइत है, तब वो हट लेथिन फोन लेके। अब हम पता करी ये बतियात ही कैसी, अउ देखात नाइन कौने कोपचा में गईन केहर बतियात गईन। एहरौ नाय देखात है। हम अम्मई से पूछी, अम्मई एकर पता लगाई सकतिन, काहे मनबढ़ तो किहे हैं, भोगिही एक दिन। भगवान, अरे तू पानी बरसत कम से कम, नाई तो बतावा, गर्मी के नाते रहवास नाई बाटे है। अभी रोडे बैठ के हवा बतास में लेवे के परत बाटे है। समझे में नाई आवता कहिया भगवान बरसी है, कब न बरसी है। कुछ समझे में नाई आवत है, का बताई। कैसन अम्मा, यही बैठी हऊ? हवा लेत है। अच्छा, और चाय वाय पाऊ कि नाई पाऊ? जब देबू तब तो पाउब। का भाई, छोटका नाई दिहिन का चाय? भाई छोटका तो देबई करिहैं, बाकी तू तो नाई कबो पूछतू कि हम माई पियो कि नाई पियो, खाओ कि नाई खाओ, कबो पूछत हो? अच्छा अम्मा, ई बतावा का घर में दुई चूल्ह बा, एक्कई बने, अब बने के देही त एक्कई जनी बनवत है, एक्कई जनी देही, दुनो जनी देही हैं। तू केथा बड़वार हो? अरे बड़वार है त हम चली रसोइया संभारी। कभो कभो उहो करे के पड़त है, अबेर सबेर जब हो जात है, उहो करे के पड़त है। तू सास पतोह हमेशा हमरे बारे में उल्टे ते सोचत हू, कभो सही सोचू हमरे बारे में? ई बात उल्टा कहाँ से आई है? उल्टा या नाते आई गया है, वो सोई के उठिन है, मोहारे बैठ के बतियात रहिन, हमहू अपने घरे में से निकरे है, त हम कहे कि का हो छोटका, केसे बतियात हऊ? उ तुरंतै मुँह ऐंठ के फोन लेके चली गई है। इहे का छोटवारन के है आदत, इहे बड़वार पूछेन त ऐसे घमंड मुँह ऐंठ के निकल ले। ई तू का कहत हऊ दुलहिन? अरे अम्मा, तू का जानबू, घर में त हम है दिन रात ना, पता न केसे फोन पे हमेशा बिजी, चौबीसों घंटा बिजी रहत ही। उनकर इहे आदत है, जब उनकर फोन आए वो बिजी रही, अगर उनके सामने हम चली जाई त मुँह ऐंठ के निकल देती। ऐसन कैसन हो जाए? अरे काहे मुँह ऐंठ के निकल जइहैं? तो का हम झूठ बोलत है क्या? अब हमें का पता तू झूठ बोलत हो, सच बोलत हऊ। अम्मा हो, तू सब कपारे जितना चढ़ाई लिहे हऊ ना, बाबू तो बायन नाय, बाबुए शुरू कपारे चढ़ाइन, तुहू चढ़ाऊ। बाबू तो मरि गएन, बाबू अकेले ना, भियान न तोहे ये नाच नचाई देन, त कहे का रहू। तब कहबू, हाँ, बड़की खराब रही ना, तब तोहे पता चले कि बड़की नगद बा, छोटकी नगद बा। कहे का चाहत हो? कहे इहे चाहत है कि आजकल देखत हो दुनिया में का चलत आटे, कम से कम वो कतौ बतियात है, ओका तोहे ख्याल रखे चाहे। तू घरे में बड़ सियान हो ना? बड़ सियान त है, अब आए हम बोल दे त लफड़ा बन जाए घरे में। अरे उ तो बोलत है, अब इतने पूछे छोटका कहाँ बतिया तो छोटका मुँह ऐंठ के निकर दी। तो तू पाछे पाछे गई हो तू? हाँ, तो पाछे पाछे हम आए हैं अम्मा। और पाछे पाछे आए हैं आपके ही नाते कि हम जानत रहे तू हमरे बतिया भरोसा न करबू। चला देखा वो कहाँ बतियात हैं। हम जब कहे मोबाइल लेके, घरे में नाई हैं, घरे में हम चारों ओरी देख ले, घरे में नाई हैं। वो कहाँ बतियात हैं, कैसी बतियात हैं, तू खुद चल के देखा। अरे जब तू नाई देख पाओ तो हम का देखब? चला हम खोजत है ना, वो कहाँ बतियात हैं। चला खोजा। हाँ। चला, हम परेशान करत हऊ तू। हाँ, तू चला ना। अकेला रहू तो सही रहू। मानता ही नाई। काहे नाई मान? अकेला रहो तू ठीक ठाक रहू है। चला देखा कैसे वो बतियात हैं। चला पहले। चला। अब आए हम अकेला ही पकड़ब, कुछ कहा तो हम गलत होइ जाब। चला। चला पहले तू। तू नाई मम्मी, हमरे घरे हम तो जानत रहे बुढ़िया सही बा, लेकिन बुढ़िया ऐस लंका डाइन बा कि जनबो न करबे। रोज के है वो दाल भात बनवा, वो दाल भात बनवा, अपना पता नाई का खातिन दाल भात से अघाबो नाई करत बुढ़िया। जब का कहो छोला ओला बनवाई दे, नाही, का हो छोला, पैसा जाए, तेल नमक जाए, ऐसे कह के मम्मी हमार जीभी के पानी खतम कर दे। बतावा, उहाँ रहत रहे कितना आइटम खात रहे, उहाँ से बस उहे दाल भात, दाल भात, दाल भात यही खा। हमार मम्मी एको दिन पेट भरत नाई। हमार जेठनिया बा, उहे घरे में अपन अच्छा अच्छा आइटम बनाए, ऐसे मोहरे बैठ के खाए, हम तो देखते रह जाई, हम का करी? उहे उधर जाऊ ना देता है, बुढ़िया कहे उनसे मत बोला, लेकिन अपनो दोनों ओर कटी रहे, और जब हम बोला तो कहे कि नहीं उनसे मत बोला करे, वो अच्छी नहीं है, ऐसे कहे। और हम उनसे ना बोली तब वो सोचत हन हमसे झगड़ा उगड़ा भई लागता। एकदम लंका डाइन बा हमार बुढ़िया, जानतू ना। देखा शादी से पहले कितना हाकत रही, ऐसे है वैसे है, लेकिन बुढ़िया लास्ट में लंका डाइन निकली है। आगे आगे अच्छा अच्छा, और जब शादी होइ गई पीछे से बुराई। जानतू ना मम्मी, एक दिन ने दाली में नमक चटक कर दे रहे तो वो दिन चिल्लात रही। अगर ऐसे रोज दाल में नमक चटक कर देबे, एकदम कच्चे दाल डाल दे तो खाई का घाय देबे। अरे मम्मी, तू तो हमेशा कहत हू, "नाही बिटिया ऐसे जिन करा, नाही बिटिया मत करा।" जब बिटिया कुछ ना करिए तो ऐसे रोज सुनाई, ना खाए पावे। हमेशा हरकत रहत हू। जौन दिन नमकिया तेज कइके दलिया कच्चे दे देब ना, उही दिन से तो हमार बात माने लगी है। अपने बस में कई लेबै ना, जौन कहबै तब खाए पउबै छोला फुलकी। ऐसे कुछ ना पउबै, उहे दाल भात पाइब, जौन हमसे पेटे ना भरत ओसे हमार। जेठनिया जवन जवन बनाए, जानत हू मम्मी, ई बुढ़िया जाए उधरौ खाए, इधरौ खाए, ओकर तो पेट भर जात है, उहे हमें दाल भात खाए के मिलत है। एक आध दिन इतना नमक की चटक कर देब ना, ई बुढ़िया खाए के बौराई जाए। हाँ, बीपी लो हो जाए चले, कैसो मर जातिन तब ना, तो हमारे एकदम आइटम खाए के इच्छा पूर्ण हो जात है। एको दिन आइटम खाए ना देत बुढ़िया। और जानत हू मम्मी, अगर बुढ़िया के बस चलाई ने, बुढ़िया के बस चलाई तो हमें जहर खियाई दे। बुढ़िया बहुत हरहट बाटे, छोला वोला कुछ नाहीं बनावाई देत है। हमार बात नाहीं, मैं तोहरे ही बुराई करत हूँ। सुना या बात। मम्मी, तू हरकत हूँ नाहीं बिटिया, ई सब मत कर, ससुरे में अच्छा रहा ना। पूछा। ना रहा ससुरे में अच्छे से। दलिया नमकिया तेज कर दे भाई, खाइए। रखा मम्मी। हाँ, और सब काहे ठीक बा? रखबू? मुँह बनाई के रखा मम्मी। कितना बाप बुराई होता है रे? कैसन बुराई? हाँ। छोटका, तोहरे लाज शरम नाहीं लागता? तू बतावा, ससुरे के बुराई जौन हम नैहरे में करत हौ, नैहरे में बिताउबू कि ससुरे में बिताउबू? अरे नाम तो जहाँ से तू कहीं खराब आ कि तोसे ज्यादा खराबी निकली है। नाही ला मन बढ़ावा, हम तो सोची दूसरे से कौनो यार दोस्त से बतियाता। बतिया सुने, ए बूढ़ा कहिए उनसे मत बोला करा, तू बहुत हरहट हऊ। और बुढ़िया जाए के उधरौ घींचे, इधरौ घींचे। ए रे, हम कहिए कह रहे हैं? तो हे छोटका, सुना पहिले, तोहार अम्मा इनकर आदत हमें अच्छा ना लागत। जब वो कहीं, हम कहियो जानी मुँहे सुने गाँव में सब बताती का देर शिकायत करत है। का करे शिकायत? कहीं एहरौ घींचत, एहरौ घींचत। अरे चूल्हा तो हई बारत हो अकेले ने, का हमरे लगा घींचत ही घर में आइके? जौन गैसिया छोलवा ओलवा बनवत हुए ना हिचते। कभो काल नाश्ता हम बनाई थे ना, अम्मा तो हमें देत हू। तोहे ना देत, अम्मा के देत ना। अम्मा के देस का, हम रोज दाल भात खाए, तू सब छोला फुल्की खा। तू तो मरभा खाओ। अरे, अरे बापा रे बापा। अरे बाप रे, हम तो सोचत ही मरभा तू होबू। हाँ। देखत नहीं है। औकात बा। हमरे पास रोटी बा, कुकुर से दौड़ी आई जात गऊ। जा, काउ कुकुर झुंडे में बोलाई लिया बा? अरे, अरे, शर्म नाहीं लागत है, कैसे कुकुर रे? डंडवा नाहीं बा। अम्मा, आज हम एक हफ्ता से देखे, जब फोन आए ना, ऐसे बतियात रही, अगर हम घरे में पनिया ले जात है, उलट के ताकू दे। दर, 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 धर, धर। मोबाइल आई नहीं। अरे मोबाइल कम कर। तार आदत, हमार मोबाइल कैसे तू थमबू, हाँ? अम्मा बोला जिन, इनकर आदमी नाई है। ध्यान किया वही हम ना है, हमरे मेहरारू तू सब चढ़ चढ़ मारू है। पहले तू तहार बेटवा हन, तू फोने में उनका बतावा और डंडा संडा ना देखावे के बाटे। मोबाइल इनके जैसे कुकुर सब ना बाटे। अरे, हाँ। सुन, हम इंसान है, तू दुनो जना कुकुर है, बिल्ली है। झोटिया उपार के इते लगा खून है। ए बूढ़ा, तोहरे बस नहीं का जौन तू हमार झोटी उपरबू? आप इधर बस। तोहरे मनमानी चलब का बहुत दिन चले? ताला लगा दे घर में, दादा, ई कचर कचर रोज बतिया, रतिया 2-2, 3-3 बजे रतिया बतिया था, हम सोची कैसी बतिया, तो आज तोहे यहाँ पे तोहरे काने ना सुन दो, तब छोटकी तार बड़ी नीक रही तोहरे निगाह में ना ला। सामने से कुछ, आड़े से कुछ। अच्छा, हे पतिलकी कुकुरिया बताएस का? अब हे देखो, देखा था ना, उठाई के मारब ना तो ई फाड़ जाओ। वैसे बुढ़ाई के हड्डी में ज्यादा दम होत नाहीं। देख ला अम्मा, ये ज्यादा बोले चली जात हैं। अब हम का कइ लेबू, का कइ लेबू? सुन पहिले, का ना कइ लेब मन। इतना दिन हमें आए होई ना, कबो अपने सास से लड़े ना, जैसे तै आज कुकुरे के ना तै लड़त है, बनवत है हमें से कुकुर। कुकुर तै होबे। अम्मा, अब ऐसे चले ना। आई देख वहाँ, ये हमार बुढ़ौती देख लेते हैं। अरे बुढ़ाई दाई हड्डी में रचको दमई ना आवे लड़िए। तू समझा, जौन तू मना बढ़ाए हो, एकरे पहले तो बड़का खराब रही ना, अब तू समझा कैसन करत है, तोहरे ऊपर पड़े तब तू जनबू, हमें से का मतलब? दर, दर। अरे, तो हमारी इज्जत बनवत है कि इज्जत डुबावत है ना? दुनो में लगी है। अरे तो झोटवा उपार के इसे ना, जुल्फिया पार लाम मारे है। कैसे मरबू तू, हाँ? तो बहुत अच्छी जानत है कि बड़ी नीक हमार पतोह बा, बाकी सबसे नाराज। अब गलती तू करू ना अनजाने में, हमार कौन गलती बा? हम कौन गलती अनजाने में किए हैं? जौन हमके बहुत अच्छा मानत रहू, अब तहार गलती तू हमें अच्छा मानू, हमें हमार कौन गलती बा? नरक हो गया। ना ससुरे में, हम नैहरे में रहे तबो केहू हमरे आगे नहीं चलब, नहीं केहू चले। आई हैं का समझत हैं का? अबे आवे, अबे तो सबसे खनवा बनवाई खाब, समझा तू का? जब अपने दोनों भौजाई के ससुराल छोड़वा दे, तो तू सब कौने खेत मुरई हऊ? तोहार बूढ़ा आश्रम में भेज दे, और ये जौन बड़की दीदी है ना, मार के कमर तोड़ के ना घरे के नौकरानी बनाई ले, जैसे ननद के नहीं जानते, जैसे ननद के झगड़ा लड़ाई के भेज दे रहे ससुरारे, और तू बड़की दीदी के ऊपर कुल उढ़ाई दे, वैसे तू सबके भगाई दे, समझा तू का अबे? चला, अब बस हमसे खनो बनवाई खा। का करत जाबू देखी। अबे इतना गचर गचर बा, ये दैया रे दैया, हे भगवान। अब का मूड़े हाथ धरत हऊ, तब तो बहुत नीक लागत रहा ना। आज पहले से चपेटे होतू अम्मा, ई दिन न देखे के परत। सही कहा था दुलहिन, तोहा तो पहले हम कहे तोही खराब बाटू, बाकी ई तो तू तो एको हिस्सा नाहीं रहो, उ तो न तो कहाँ से नागी निकल गई, हम तो समझी नहीं पाए कि तोहरे की नाई मिले कि ना मिले ये। हे बूढ़ा, बैठे से काम न चले, चला जल के खाना बनाओ दोनों जनी। जा, जा। अबे हमार बतिया सुनू नहीं क्या? नहीं आश्रम भेजे तो हम मार कमर फमर तोड़ के घरे नौकरानी बनैले। वही तो देखा था, कुछ देर में चले जाऊ, भल मन सीख रही था, से। खाना बन जाए चाहे, नहीं तो ना मार के हूच दे, तो आ सके मन बदल दे, बताऊ। समझा तू का बे? देखो, कुकुर हो गया। अम्मा, इज्जत इतना ही बा, इन्हें चाहे इनके नैहरे पहुँचवाई द्या, और चाहे तो इनके भतारे के लगे इनका भेजवाई द्या। अगर तू घरे में रखबू, ई समझ लू हमार मुँह न देखबू। हम इतना कभू बात अपने नैहरे में केहू नाई सहे, जितना इनकर हम सही ले, बताई देत हई, पुटुर, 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 पुटुर बताए, छोटवा रही बोले चली जाते हैं कौनी बेला के। का बताई है? अम्मा, देखा, इज्जत इतने बा, अबे गाँव देश के मनई सुनी, बड़ी बेइज्जती होई। हम तो कहत हई, एकर भाई बाप बोलवाई के एका विदा कई दे। अरे, काल एक दू जने पूछे, "कहाँ तहार पतोहिया कैसन?" माँ हल्ला करत है, "बहिनी कैसन?" एकर भौजाई हमें छेकउए में कहे रही कि बहिनी कपारे जिन चढ़ाई करो, हमार ननद थोड़ी से तेज है। अरे, हम इतना ना जानत रहे कि इतनी तेज निकर जाई। अम्मा, तू चला पहले फोन लगावा, हम बताई। चला। हाँ, फोन लगावा, इहे कुल आदत रहे ना, घरे विनाश हो जाए। बतावा, ये काली के लवंडिया है, पटर पटर बोले सीखे आई ना, तो बताई।